कहो दादा, का हुआ? दे देबा जमीनी, हमरे नाम लिख दा। अरे राजू, मत बेहरम भाई, हमरे तो लड़िके बा यार। अरे तोका अधिये बोवे कहत रहे भाई ये। सारे बुढ़वा। आवा, आज दूसरे खेत लिखत बा। चलते ही। अम्मी, ए अम्मी। हाँ? खनवा बन गया, बाबू बुलाओ, खाई ले। बाबू आइए धरू, सवेरे सुना हन झगड़ा हल्ला कई, कौन कई पता नाहीं। देखा कब बहुरत है। तो हाँ, दोनों परानी के रोज झगड़ा ही होत रहत। अरे जब ऐसे हन हइये धरू का करी? माई, तहीं चुप रहा कर। तू जानत हो बिगड़ायल हैं, तहीं चुप रहा कर ना। भैया, हम कितना चुप रही, जब से यही घरे आई है तब से चुप ही है। ठीक, तो भोगत जा अपन। समझाई पाऊबा ना। बस लड़किया बच्चा जो भी आई गबा, अब की गेहूं कटे इनका से हम ठेहुने धराई देई। मंगरू बाटेन कि नाई? का हो मंगरू? बाटे हो? आवा दादा, आवा दादा, जय राम, जय राम। हाँ बचवा, जय राम, जय राम। बैठे, बैठे, आओ, बैठे, बैठे। का हाल बा? बढ़िया बा दादा। का होत है इस समय? ठीक है भैया। और दादा, का हाल चाल बा? और हाल चाल ठीक बा भैया। आज यारी कैसे चल पड़ा है? अरे वैसे चला है भैया, घूमत टहरत। का कही भैया, कहे कहवा है, बड़ी बुराई जानते हैं। लड़िके बच्चा मेहरारू जीव भी आई है। अरे बताओ तो का बा? कुल बात छोड़ा, जौने खातिर आई है, वो पहले ओका सुना। बोला। जानता मंगरू, हमार खेतवा अधिये ले लेता। अच्छा। जोता बोता, आधा हमका देता, आधा तू लेता। ठीक है। रुका, अच्छा, अपने मलकिनी से पूछ के हम तोका बतावत है। अच्छा, ठीक बा, बताया। कहो दादा, एक बात कही, बुरा त न मनबा? अरे कहतन बचवा, काहे बुरा मानब? कहो दादा, का हुआ? दे देबा जमीनी, हमरे नाम लिख दा। अरे राजू, मत बेहरम भाई, हमरे तो लड़िके बा यार। अरे तोका अधिये बोवे कहत रहे भाई ये। देखा सारे बुढ़वा। बतावा, आज दूसरे खेत लिखत बा। चलते ही बुतुनियत बताई। अच्छा। राजू तब सवेरे से निकला, नंतर देखा, आई हन लिखे। हेलो, हाँ भाई बुतुन्नी। हाँ, के बोलत है? अरे भैया, हम चाली बोलत है। तोरे बाबू जौन है मंगरू खेतवा लिखत है, चला वहाँ जाके मांगत गया बा। रुका सरऊ, का जन का हम बतौबे करी थे। जानता भैया? हाँ। चला लिखिन दे, जब इतना सेवा पाती करते हैं। अरे दादा, हमरे नाम लिख देवा, जानता है? हाँ। तोहका खटिये पे पानी दाना कुल मिले, खाली हमरे नाम भुइँ लिख दे बस। रुका सारे, का आज मंगरू के हम बतौबे करी थे। कहो मंगरू, के हमारे बाबू पलझावत है? हम कहाँ पलझावत है? सुनत है, खेत ओत लिखावत है हमरे बाबू से। पूछ ला अपने बाबू से। कहो बाबू। का बेटवा? का सुनत है हम? ई झूठ बोलत कुल। अब मंगरू। कहो दादा झगड़ू, तू बुढ़ाई जहाँ लाज शरम घोर पी गया, हाँ? देखा हो मंगरू, हमार बाप हन, इज्जत से बोला ना, ठीक ना होए। का ठीक ना होए? देखा झगड़ू, इनका लिया जा घरे ना भाई, बाप पूत दोनों जने खटिए पे लद के जाबा, जान लिए। खटिए पे हम दोनों जने ना लद के जाब। तोका लाद के जाब। तोका आज हम लाद के। मारा बाबू के मारा, लाओ लठिया तो, लठिया तो। अरे बचावा के बा। चला बाबू, यह का अब लखा था, चला, आज सारे चोर हो गए हैं एकदम। आवे दे हमरो लड़के, आवे दे बम्बई से, तोका से सरऊ हम बताई थे। आवे दे।